अब मैं ना होतो, भैंसा पेल लइ आते, 20,000 के माल लइ आते। ए मंत्रीवा, ते गिर पड़े। राजमहल से खींच के लाया आवत है, अरे मलाई हो। ये गिर पड़े, लैंडिंगिया ना सही कर पाए थे। अच्छा, ई बतावा। हाँ? मंदोदरी और सीता तुम्हें काहे कुचरी लइके भट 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 पीटत रहे ना? का बताई मंत्रीवा, हम्मे सीता और मंदोदरी दोनों जने मिलके भगाए दिहिन। काहे से कि हनुमान लंका का जराए दिहिन। हाँ। और कुल सोना चांदी हीरा मोती जरी गए। एक जंगिया मोरहू जरी गए रहा। उहे तो कहत ही, ओकरे बाद उनके सोन का कुछ दे ना पाए पहिने ताई। काहे मंदोदरी कहे ना, भगवती के लूटू, जब तक तू ई सोना चांदी पहिने ताई हमरे सोन का ना लइके आए पउबा, तहले तू ए लंका से भाग जा। हमें कुचरी से खूब मारिन। कौनो उपाय बताओ पैसा कमाई के, बढ़िया तो एकदम तड़कता भड़कता मंत्रीवा। रुक जा, तंचिक सोचे दा, दिमाग के उतर दा। जल्दी से बताओ। रुक जा, उतर दा पानी। सोचे दा तंचिक। काहे ना ऐसन करते हैं? हाँ? चाउमीन के दुकान खोल लेते हैं। क्या का सारे नहीं के, कहिया तक हम चाउमीन बेचब? 1 किलो सोना खरीदे है, कौनो तड़कता भड़कता बता। मंत्रीवा कानी कहाँ का है? रुक जा, तंचिक दिमाग पर जोर डाले दा। सोच, सोच जल्दी। ए, एक ठी याद आवता। कौन याद? और। हाँ। काहे ना नरेगा में भर्ती ले लेते? नरेगा में? हाँ, बढ़िया शायद पैसा मिलत बाटे। पागल वागल होइ गए है का? तोहरी पागल की जय करो। हम कहा थी कौनो बढ़िया तड़कता भड़कता जल्दी पैसा कमाए वाला बता। अच्छा, जल्दी ऐसा शॉर्टकट रास्ता। अच्छा, जैसे कहा जल्दी, तब जल्दी में का आवत है? चोरी चमारी आई। हाँ, बताओ कौनो बढ़िया से। काली माई, भगवती माई, अक्को आई जा। रावण के मोड़ धैले, मारे नबकी। हाँ। बताई? बताओ, बताओ, बताओ। काहे ना भैंसा चोरी कर जा। हाँ, तो? मांग जौन मांगे को तोका मंत्रीवा, तोसे खुश है। मैं खुश है यार। मांग। गुस्साबा तो ना? अरे मांग तो। सही बताओ, गुस्साबा ना ना? नाही, गुस्साब ना। हम है दादा। बस सारे मालिक से नहीं का, ई का मांगत है रे? मंत्रीवा कानी कहाँ का है? हम तो जींस मांगत है, जींस। तू कुछ और समझ लिया का? अच्छा, जींस मांगत है? हाँ। चल अच्छा, पहले भैंसा चोरी कर जाए, तब तोरे ताई लाई देबा। ठीक बा? चला, ठीक बा। चल, चला। परदेस जाके परदेसिया, भूल न जाना पिया। देख मंत्रीवा काहे के जनरेटर एक चलत है, हैं? अपना लाए कहीं गिराया है, भक्क देना शुरुआतवा में, कहा था कि जनरेटर है चलत है। अच्छा चल। ओ लंबी लंबी उमरिया। ठेलत ना है। अपना खाली हैंडल संभारत है, हमें कहते ठेल ठेल, हम कौनो मशीन लादे है हमें। अच्छा, ठेल जाए। है ना? ठेल जल्दी से, चली जल्दी से। ए, रुक, रुक, रुक। भैंस के आवाज आवत बा। हाँ? आवाजिया आवत बा। तो चला ही एक, वही देखा लागत बा, हमहू कहाँ ही। चल देख, जा देख के आ। रुक, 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 चलत हई वहाँ, वही खड़िया है, तब जाए देख के आए, ठीक बा? ठीक बा। मंत्रीवा। हाँ, रावण, का कहत है? अरे, हम कहें कि जा देख, एको भैंसा वैसा पाले हैं या जियाए हैं। जात है, जात। जा जल्दी देख के आ। जात है। खाली देखिन का आए। ठीक बा। का भा मंत्रीवा? का बताई रावण। हाँ। दुई गोरू जियाए रहेन। अच्छा, तो पड़वा वड़वा एको बा कि ना? ओमन से एक ठी गाय रहा। हाँ। और एक ठी योगिक साढ़ू रहा। योगिक साढ़ू? वह हम का करत हैं? योगिक साढ़ू ना जानते हैं? नहीं। कटहर छीले आए। कटहर छीले आए हैं? ऐसा ही कहा कटहर के साइज चलता बा? साँड़ कहा थे, साँड़। अच्छा, साँड़ तो ऐसे बताओ ना। हाँ। अच्छा, चल, दूसर दुआरी देख जाए। हाँ, चला, चला। चला। ढकेल, बहुत वजन बा। का करे, तू उठा ठेला ले लिया। हमार जीव ले ले, ये दोपहरिया में। ढकेल। ये घरा में एक पड़वा वड़वा मिल गया, कहूँ बोलत नहीं। यक्को दाएं अपना न जाया, खाली थूक लगा के नोटिया गिन्या, हम ही हरदम भेजा जाब कि अपना हम न जाब। अच्छा ठीक बा, हम जात है, लेकिन सुन, कहाँ पर चढ़त है, ठेला टूट जाए कि ना? भैंसिया बैठी तब ना टूटी भैंसवा। तै ओसे वजन है। अच्छा सुन, मैं जाबू, जब आई, तो हाँ। चिल्लाए जिन, ठीक बा? ठीक बा। हम जात है। देखात तो हैं, लेकिन एको भैंसा ना देखात हैं, लात बे हूँ काम ना बनी कि एको मिल जाए। कैसो, यहाँ का करत है? नहीं भैया, कुछु ना, तेल लिए आ रहे हैं। अच्छा। आज वह तेल लेके जात है, तो कुछु करे ना आ रहे हैं। हाँ, ठीक बा, चला जल्दी जल्दी जा। जात है भैया। हाँ, जल्दी से। का भा रावण के कांपत है? पर सारे नहीं के, कहे रहन कि आई बताए, कहे बताए ना। अरे तो हमसे कह रहे हैं कि आई बताए ना। हम कह रहे हैं कि हल्ला ना करे। मैं ध्यान ना दिया। का भा, आपको भैंसा ऐसा ना मिला का? भैंसा ना, बाबा जी के घंटा मिला। बतावत है, भैंसा ऐसा मिला, हम लागत बा कि ये गौवा में भैंसा वैसा पालक छोड़ दे हैं। कहाँ है भाई ने, एक दुइये घर तो देखा। चला भाई, पूरा गौवा बाकी बा, पूरा जिला देखत ना, इतना बड़ा गाँव बा। चला। चला, कहाँ था तो चली। अब हम हैंडल संभारब। चला, पकड़ा पीछे। अपना हमार जीव ले लेते। चला पीछे ढकेला। राजा हम है कि तू? रावण है, रावण ना है, पटक दे, दू कोहड़ा चढ़ाई जाना। चला, चल मंत्री वाला क्या? ओए, आइल बानी तोहरा गलियां, लेला पुदीना, लेला पुदीना। अरे मंत्री बा, कहाँ पुदीना त बेचेला? गोरू सोरू ना मिलत है तो का करी, पुदीना बेच दे। चल देख, मिल जाए। पुदीना लेला, पुदीना लेला, पुदीना लुलु। देख, पड़वा अड़वा को दिखाते हैं कि ना? अरे! का, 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 कुछ देखान का? हऊ देखा, एक ठी पड़वा भैंसा, बहुत बड़क बा। हाँ, तो बहुत जबर देखात बा। हमहू का सही बहुत बड़ा बा। हाँ। ए, देख के क्यों देखात ना ना। चल जल्दी से हाथ साफ कर ले। मोर तो हथवा पहिले में साफ बा। बा कहते हुए हरदम तोरे दिमाग में हो जाए, हमार मतलब बा कि क्यों देखा ना, जल्दी से खोल के लेके भाग ली। हम तो कहन डेटॉल से हाथ धोए का आता है, दिन बोतल डेटॉल से हाथ धोए, दिन भर रात। चल जल्दी से, ना तब हल्ला ना करना। महाराज, हल्ला जिन करना है, तब क्यों आई, ये देख ले, जल्दी से खोल, जल्दी, जल्दी चल। देखात ना है ना, देखाई, केउ देखाई जाई तुरंत बताए। ठीक है। ये जो, चल, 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 खुल गया, खुल गया, खुल गया, खुल गया। भाग ले। चल, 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 जल्दी चल। अभी गोरुआ भागता है ना अब। छोहरवा, 100 रुपया 4 किलो मिलत बा। ए, ए, वो देखा कौनो भैंसवा खोलत बा। इसका मतलब समझे दया? क्या? इसका मतलब भैंसवा चोरी करत बा। नहीं, गए नहीं रे, अब कुल भैंसवा खोले, चल जल्दी। चल। ए, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी। ए, रावण, अरे, वो का, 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 का? ललगड़िया सेना आवत बा। का? ललगड़िया कौन सेना है? अरे, देखो ना, केतना लइके दौड़ाए है। भागा। लइके चल, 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 जल्दी। भागा। अब मैं ना होतो, भैंसा पेल लइ जाती, 20,000 के मार लइ जाती। अरे मंत्री बा, जान बची तो लाखों पाए। अरे ददाई, भैंसा वैसा चोरी करे का हम ना बताए। अरे बपई। कुचरी मार भले खाइ ले, लेकिन ई भैंसा वैसा चोरी ना करब। हमार तो फाट के हाथे मार गया। अरे ददाई, चल। अरे राम हो।